हम जाब ना, जब तक हम लई ना लियाबे नेग अचार आपन, जब तक हम जाब ना नैहरे से नाही तो। हरदई का नखरा, हरदई का नखरा, आपन जाई हुआँ बेइज्जती करावे। सबेरे से ढूंढित का जनी हमार छोटकी कहाँ का चली गई, कहेन वैसे चला तैयार होई के चला जाए, तब का जनी कहाँ का चली गई, हाँ नहीं तब। अरे यहाँ नैहरे आई कि यहाँ परी के खाए आई है, अब होई गई एक दुई रोज, चला अब। छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। अब मिली नहीं न बड़काई जिज्जी, छोटकी कहाँ का चली गए? अरे बड़काई जिज्जी, अगर वही का छोड़ के हम पंचे चली थे, तब बुढ़िया हमका पंचन का हजारन गारी सुनाई। हाँ नहीं तो वही का लइके चले का है। का जनी कहाँ का बच्ची हेराई गए। अब वही के गाँव में हम कहूँ जनता नहीं न घर घर कहाँ हेरा जाए। वही खातिन मारी हिटियानी कहत हमका जौधी कुछ दिया है ना नेग अचार मइहाँ, जौधी हम मानब ना, कुकरे के पिलावा लइके जावा नहीं चाहत हवा। चल चली बताई चला फिर अम्मा से वही की का बतावा जाए, हमका पंचन का ब्यारा होती चली जाते साथे तो ठीक रहते। मिली कि नहीं बच्ची, हमार बिटिया कहाँ का गए? अब का जानी अम्मा, तुमहिन जाना बिटिया कहाँ का गए। अरे अम्मा भेजतू हमका पंचन का पठौतू, लई देतू वही का जौन लिए का रहत है। नेग अचार में दई दिए वही का, नहीं वह जाई ना, बड़ी हिट्टिन बड़ी जिद्दी नहीं है। अकेले लौटी नहीं सकी तो नहीं हजारन गारी हमार सास हमका पंचन का सुनाई, वही का लइन के जाए का हमका। का करी बिटिया अपने पतोहिया से, वही जौन 8000 रुपया भेजवाइस हमार बेटवा, अरे वह भेजिस कि दई दिया बच्ची जौन है कि अपन बिटिया कहिया कुछ गढ़ाई दे, टपा अपा बनवाई दे, अपन ले आई जाए सोनरवा के दुकान से। अरे तौन वह द्यातै नहीं, धारी लिहिस का जनी कौनिया तारी मइहाँ, द्यातै नहीं, का जनी का बताई अब हम। अरे तो अम्मा तुम्हरे लगे जौन रुपया पैसा जोरे बटोरे रखे हुआ लई दिए वही का। अब का बताई अम्मा, बिना लिहे ना जाई वह अब। बिटिया दखिनाही, ए दखिनाही बिटिया। अरे बच्ची होरी, तुमहू पंचे दुई जनी बच्ची परेशान हो, का बताई हम, का कही, हमें खुदे शर्मिंदगी महसूस होत है। ढूंढो घर भर ढूंढो, ढूंढो, आज हम जाए नहीं सकी था जब तक हम लई ना ले आबई। हाँ बच्ची होरी बैठा हुआ है, जहाँ होई उबे करी, का बताई, जाए पूरे गाँव ढूंढ आई जाए, का पता कहूँ से मिले चली गए हुए। चलो बड़काई जिज्जी, हमहू पंचे ढूंढाए चले पूरे गाँव में। ढूंढो पूरे गाँव जैका जैका ढूंढे क होए। हमका केहू पउबे न करी, हियाँ छपरवा पहिया बैठी रहबे, ढूंढो। हाँ बहिनी, हर बार का नौटंकी समझे, हर बार नैहरे आई, छूछे छन्नाए पठाई देती, चाहे अम्मा हुआ चाहे भौजी, लेकिन अब की बहिनी हमहू ठान लीना, अब की लइन के जावे, कुछ नेग अचार में लइन के जावे। ई कुकरवा पिलउआ को दिया था बहिनी, हमार मारिन बेइज्जती कई के रखी दिहिनी, अम्मा नहीं सोचेनी। तौधी उ पंचे ढूंढे बहिनी पूरे गाँव में, तौधी हमार टाइम पास होई, आप लोगन कहिया गाना सुनाई अच्छा अच्छा। हाँ नहीं तो तौधी व्यवस्था करिन ले, हाँ, जो जोड़ दबा हमारी बड़की जिज्जी होरी दे हैं तो फिर तो लउबे करिहैं नेग अचार कहूँ न कहूँ से अम्मा। अब अम्मा बहिनी का पूरे गाँव मइहाँ कहू खिया कर्जा पानी कई के काढ़ी के अपन कुछ लाई नहीं सकती। हर बार छूछे छन्नाए भौजाई नौटंकी कर देती बहिनी। अम्मा हमारी अत्ती कंजूसनी के लौटार देती। यहाँ नहीं सोचती माँ बिटिया आई है, चलो वो बहाना पाई जाती, छुट्टी पाई जाती। अब यसो नहीं बहिनी पेंशन मिलत हमारी अम्मा के 4-5 हजार रुपया, हैं? जोर बटोर के अपन धान गेहूं गल्ला बेचती तो का हमका पंचे कुछ ले नहीं सकती? बिटिया का बेही दिन तो बिटिया परारी वही का कुछ लेती नहीं ना हरदई। नहीं तो अब की लइन के जाबा, हमहू हिट्टी बांधे लीना। जौन कंजूसनी हमें महतारी है, इन्हें काट की बड़ी काटे वाली है। भौजियो नौटंकी कर लेती, का पता सास पतोह दोनों मिली हुए, कहा नहीं जा सकत बहिनी। अब की तो हम निकरवाइन के लइके जाब। हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया। हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया। हमका लागी नजरिया, लागी नजरिया, लागी नजरिया। हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया। सासू हमारी जनम की बैरन, सासू हमारी जनम की बैरन, हमसे करावे रसोइया, हमरी जलि गए उंगुरिया, हमरी जलि गए उंगुरिया। हमरी गुलाबी चुनरिया, हमरे लागी नजरिया। का जनी पूरे गाँव में ढूंढियन, का जनी हमार बिटिया कहाँ के हेराई गए। आई गई हमारी महतारा कंजूसनिया, ढूंढा पूरे गाँव में। का जनी छोटकी हमार कहाँ के चली गई, अपना तो परेशान होत है, हमहू पंचन का परेशान करत है। हे भगवान, पहली बार के नैहरे आन जाऊँ, या तो तमाशा करे के गजबै तमाशा करे है। अब ना आवा जाई रे मंझली के नैहरे, हमहू पंचे मने नैहरे अपने अपने ही का लेके जाई, देवी के तमाशा नहीं करी थाई जा बैठे। का करी हमार बड़काई जीजी परेशान है, बताई दई का कि हम हियाँ बैठी हन। छोटकी, अरे जहाँ हुआ बच्ची चली आओ, नहीं तो हम पंचे जाए तो अपन अपन बेग लइके उठाए के, तुम पंचे हियाँ बैठो, तुम बैठत जाओ, जब तुमका नेग अचार मिल जाए तब आयो, नहीं तो। हाँ, हम हियाँ बैठिन बड़की जिज्जी, मंझली जिज्जी। अरे बच्ची जा छोटका, हम पंचे पूरे गाँव में हेर आन, मने यही ठई आए के अबे लौटि गएन, हमका पंचन का परेशान करतू जान बूझ के, मने बतायो नहीं कि हम हियाँ बैठी हमन। अब का करी बड़कई जिज्जी, बताए का करी? जब तुमसे पंचे से बता दे तो तुम पंचे लइके चली ना जइहा हमका बोलाए के, हम ना जाबे अस। अम्मा तुमहू कान खोल के सुन लियो, चाहे जहाँ से अपनी बहुरिया से पैसा मांग के ला, हमका नेग अचार में यहाँ कुछो लइके दिया सोने का, और चाहे जहाँ से लइके काढ़ी मांग के आओ, हमका दियो, बिना लिहे तब की हम जाबे ना, बेइज्जती हरदई कराई तब की हम आपन बेइज्जती करउबे ना, जान लियो अम्मा हो। अरे बच्ची, तुम नीचे उतरो पहिले, फिर नीचे उतर के बात करवाए। अरे बच्ची, पूरे गाँव दौड़ा दौड़ा हमार हियाँ दिमाग खराब हो गया, करिहाँव पिराए लागा। तुमका जनतुआ हम जल्दी से दौड़ी नहीं पाई था। हमहू ढूंढे, तुम्हारी अम्मा ढूंढी नहीं, मंझली ढूंढी, सबका ढूंढा, आ तुम हियाँ छपरवा बैठी हो। अरे बच्ची जाओ, तुम्हारे नैहरे पहली बार यस परेशान करतू है। अरे बच्ची चले को चलो, नहीं हम पंचे जाए तो चाहे गरियाई जाए, चाहे मारी जाए, चाहे कूटी जाए, बताए हुए के छोटकी नहीं आई। हाँ, बुढ़िया चिल्लाई तो हइये। अरे उतर आओ बेटवा, नीचे उतर आओ, देखा व्यवस्था करबे, जौन लिए खोई दियाबे नहीं, एक काम करो, जब आसी तुम्हारी जेठानी हमारी साथे चली जाओ, फिर जही पठाई दियाबे कुछ लइके, तुम्हार नेग अचार रोकबे ना, टेंशन ना लियो। नहीं, नहीं, अम्मा, ई हरदई, तुम हरदई का डरामा है, हरदई ऐसन भेज दे तू। अब पिछले बार तुम्हार नाती भवा रहा था, ऐसन भेज दे रहा, अब की हम ना जावे बिना लिहे। चाहे जहाँ से गेहूं धान नाज पानी बेच के दियो, चाहे जैसे करो, बिना लिहे जाबे ना, बिना लिहे जाबे ना, ना जाबे, ना जाबे, ना जाबे। जान लियो कि नाही, तुमहू बड़ी कंजूसनी हो। हाँ, ना ते त्योहारी में कुछ दियो, और ना तो जौन है कि भाई बियाह में कुछ दियो। अरे हमारी सबके सामने, अपनी जेठानिन के सामने हमार बेइज्जती कराए द्या था। अरे एमा हमार कौन गलती बच्चा, हम थोड़े कहूँ कमाए जाई थे तो हम दे दे, कहाँ से दे दे? अच्छा नहीं, 5000 पेंशन मिलत बाबूजी के तुम्हारी, अब का होई जात पेंशन, का कर डरतू आखिर? अरे बच्चा, पेंशन मिला, तुम्हारा भईवा लई लिया था साइन वाइन, वो तुम्हारे भईवा के हाथे, हमार नहीं हाथे, पहले न करवाई ली साइन कि मर मुरा जाए बूढ़ा तो हमहिन का मिले। अब वह लई लिया, साइन वाइन कराई लिया था, हमका नहीं मिलत एको फूटी कौड़ी। नाही, नाही, झूठ ना बोलो अम्मा, तुमहू हमका लागत एमा मिली हो। हम अबहिन फोन लगा के पूछी भईवा से कि पेंशन तुम लई लिया था। अरे दादा, दादा, या बिटिया हमारो पोल खोली। अच्छा, रहे दे बेटवा, हो, तो इनका कुछ न कुछ बनवाई दिया बे, तो हियाँ बैठी रहा चुप्पे छपरवा पहिया। अब जुगाड़ करके हम तौदी लइके आई था। जा, जा, तो लइके नहीं हो महतारिया, तुम बड़ी काट के हो, तुमहू जानित पतोहिया तुम्हारे लेखा बहुत कुछ है, अब बिटिया कुछ नहीं ना, तुम हमारे सामने ज्यादा डरामा ना करो पतोहिया खातिर, बहुत कपारे पर चढ़ाए हो, हमका पता है सब पतोहिया का बहुत मनतू दंतू, बिटिया कुछ ना है। अरे और हस महतारी रहती बिटियन खातिन कटी मरती कटी, लेकिन हमारी महतारी है कि बिटियन खातिन कुछ ना दिया है कब्बो, अब की तो हम लाइन के जाब। देख लिहा बहिनी होरी, देख लिहा, हमार बिटिया हमार पे दोष लगाई रही। हाँ तो और का नहीं, जब कब्बो कुछ देतो नहीं तो दोष न लगउबे। अरे बच्ची, तुम नीचे उतरी आओ पहिले, दुनिया भर का बवाल कर रही, नीचे उतरो पहिले, हम तुमका लइके चली, बाद में जौन दिया खोई दिया है महतरियो। उतरी तमाम, लेकिन एक बात कान खोल के सुन लियो, सुन लियो अम्मा, हम बिना कुछ नेग अचार दहेज लिहे हम जाब ना। हाँ नहीं तो यतना, यतना जौन है गरु गरु हम बनवा के चांदी का लइके आन, कान खोल के सुन लियो, चाहे जहाँ से लइके आओ, जे लइके अइहे सोनरवा के दुकान से तब्बे हम जाब, नहीं आज हम नैहरे से हम हिलब ना, चाहे जय रोज हमका रहे का परे, आ चाहे जौन जवाब हमका सास रानी के हमका दिए का परे, चाहे गारिन सुनी ससुरे में, लेकिन हम बिना कुछ लिहे जाब ना। अरे बहिनी, ये तो अच्छा जिद पकड़िया बैठी।